साथे हमरो मेहरारू के छेड़त आए का यार, तहार बाप आई। का बचवा, का कहत ही हम तोहका हो? हमें नाहीं कहत हा, हमरे मेहरारू तो कहत हा। आए, का कहे? कहत ना, यह देबू, यह जंगल में कहत हन देबू। कहो दिहुत नाहीं। क्या हुआ यहाँ? जानता हो? हाँ। काल हम थोड़े छोले पाए रहे। चला आज, काल हमार हाथ पिरात रहा, आज हाथ खोले जाए हम ना। चला जन जन छोले फोड़ फोड़ होइ जाए। हाँ, तब यार हम फोड़ बना ले जाए यार। ये कुल देखात बा यार निकले। हाँ, बात है। चलो, छोड़ दे। पहले हम छोल ले, बैठे तू, तब तू छोल। हाँ, ठीक है, चलो। तब बैठ जाए, तो छोल, हम बैठे हैं ना। हाँ, बैठे, छोल ले। बैठे, छोल ले, तब हम छोल ले ना। ई वैनी खोरपो, वैनी आई चोख हुआ। हाँ, एक दिन छोले पर के तो खोरपो वैनी आई चोख। ओई मार लाऊ ना, ले चली। चला, आज बहुत ढेर घसियो मिल जाए। हाँ, ठीक। चला, तई नहीं, नहीं। लागत आज खान ना जाऊ, खुरपाई नहीं भसता। देखा ताऊ खुरपो चोखबा, मेरा तो मुँह ही नहीं आए नहीं। तो पठे दे, तो पिटाए लाए हो। वो मैं सोचता नहीं तो आवत जाई, पिटाई नहीं खा। कहो बहिनी, धूड़ी उड़ी चुकाई दू, बा अबे। आ तोर चुक गइल बा। हमारा चुक गइल, लड़कन खाई चुकाई दे हम। हमरे तो अरे, हमारा भाई खूब बड़का बड़का ओथा ढूंढी ओकी मारे नैहरे बन्हान रही आ रे। ढूंढी, तिलवा और ढेर सारा चीज आ रहा। तोरा काउ काउ आ रहा? ओहे तो हमरे आए रहे। एका नाई के लेहे चली हुई, दुई एक खाई जाए, पानी सानी पी जाए, थकाई लग जाए। हाँ? वो आपन खाए ली, हमार अब ढूंढी तिलवा पूछे थे। अच्छा, तोरा चुक गइल? हाँ, हमरे चुक गइल। हमरे अबे बा, लेकिन थोड़ा ही बा। चल बहिन, न देबू त रहई दे, हमरे चुक। हम्मे क्या पता तोहरे चुक ग ज्यादा रोबात है। रोबात नाई, हमके ले आई होतू ती अपन खाए पी जाते आराम से। आज जंगलवा में घासी छोला छोला। का भाई, सोहताई जात, खाई जात। अच्छा ही बताओ, जौन चुरवा कुटारा कुल खाई लू? बैगन। चुरवा कहिए चुकी ये लड़कियन कुल खाई चुकाई देहन। अरे तहार जब देखा तब चुकाई रहा था। तो जब चार ठो लड़कियां हन खाई ना चुकाई देंगी। तो हमारा हुआ है। तू बहिनी ताला मारे रहत हूँ, हमरे खुल्ला ही रहत है। अब का था दे चाहे जे लाइक खाए ताला तो मारन रहबे। हमरे तार महारम ताला ही नहीं। दिल ना पकड़ई वाले हाथे में मोबाइल रे दैया। तो चला घर, चला देबू, हाँ? हाँ यार, चला दे देबे का, दू तू खाई लू, हमें पता ही ना रहा तोहरे चुक गना दे हो। कहो पतोही, सबका दू हमका नाहीं देता हूँ। अरे वही ओरिये रहा, चापे चढ़ा आवत, अरे खो खो के नाहीं पाउते, जब देखा तब चढ़ा चला आई गया। ऐसे चढ़ा रहा था, ला शर्म तो बा नाहीं इनके। हाँ, ऐसे घरे और हम खाना बनवत रहा, खोखी के खरी चापे चला आई है, ऐसे यही कुल। अरे हम आहूक देबू के नाहीं? अरे बहनी, देखा तो का? अरे खिचड़िया जौन आई है तोरे नैहरवा से। खिचड़िया खातन, खिचड़ी भिचड़ी कहिए जौन आ रहे चुक गए। दे नाहीं रहो का बहनी बुढ़वा के? कि हम तो नाहीं कितनो खा रही हैं, जब देखे तब नन्नरे बतलात रही। आ यार, जानता हो बड़का, ये जौन है ना, इनके नैहरे से आवत है, हमका देती नोती ना है। देखो, देखा कैसे बोलत बुढ़वा। अरे इनका समझा, अरे इनका समझाए दे, मऊ दे देवा करे रच्छे। बुढ़वा एकदम छिनरई है का, आई बाटा ये जंगल झाड़ी में ढूंढी तिलवा मांगे। का बताओ, कुछ तो हूँ देवैया हो का? चला जा बुढ़ा, ना ये खुरपो देखत है। हाँ, तो खुरपो का करबू? वही अपने पता छिनरा है तो छिनरा जी। अरे तो खिचड़ी के दाना पानी मांगत है कि कोनो छिनरा थोड़ी है। कैसे कहा ढूंढी तिलवा के नाव लेना, तो कहता देबू ना। ऐसे बोला हम तबे देख हमार जीव जरा थन का। आदत खराब बा की बुढ़उआ ने? आदत खराब बा, अपन आदत, हमार आदत खराब बा। अच्छा, यहाँ से बकवास जिन करा जा। हाँ। देखत ना, उ चढ़ा चले आवत हन, चापे दी, हम कहीं रिची फरकन रहे। खोखे से खरे के सहू अरे, तो कमन तोहार जेठाऊ तो है क्या? जेठाऊ होता तो का जानी काऊ करते। कहो पतोहू तो देबू ना। का एक लइका ये धरे है, क्या दे दे? हाँ, तो घरा चला दे ना। हाँ, चला घरा बाहर चलता ही देख। यहीं आए जंगलों में देबू, देबू धाई एकदम रट गया। तबे मारे बुढ़ो के ऊपर गुस्सा लागत, जौन कहू बानी बुढ़ो के ना दे रहू। कहो छोटका, का तू बोलत हूँ? तो बुढ़ो ऐसे हइये ही हन, आ एहन। ए बड़का, गरियावत उरियावत हो का हमका? अब का करे गरियाई तोका? अरे भैया, हाँ? कब तू घास छोले गए, देखा कहाँ बाटू ना? अरे वो छोलत आइन तो। हाँ। आज बैठी हो गति छोला। ये देखा था का हुआ, पीछे बुढ़ऊ का बचान में छिनरात है, उल्टा सीधा बोलत है। का बाबू, का कहत है ना, के का करे तू आई है? का बचवा, का होई कि हम का कहत है? आई हम जंगल में ढूंढी तिलवा ले। अरे बुढ़वा, बुढ़ाई गे सारे, तोरे सहूर नाहीं भा अबे तक। का बचवा, गरियोबो का हमका? बुढ़ाई गे, अबे तक तोरे सहूर नाहीं भा। का बचवा, हम का कह दिन हो? कहो यार भैया। का भैया? तोरे मेहरारू छेड़त आए यार, तोरे मेहरारू साथे साथे हमरो मेहरारू के छेड़त आए का यार, तहार बाप आई। कुछ कहा था बचवा, का कहत ही हम तोहका हो? हमें नाहीं कहत, हमरे मेहरारू तो कहत। आए का कहे? कहत ना यह देबू, कहत आन देबू। कहो दिहुत नाहीं। ढूंढी तिलवा मांगत रहा। का रे बुढ़वा। का हो? ये खेतारी में तो ढूंढी तिलवा मांगता है इनसे ऐसे। अरे तो आज ये खेत देखे बचवा तो मतलब हम चला आए, मतलब हम कहे का बताओ देबू नहीं कहे तो ढूंढी तिलवा। घरे ना जाए के मांग सकता ढूंढी तिलवा, यहाँ आए खेतों में। अरे तो मतलब जैसे यहीं मिले, अब घरे ना आए पे बचवा तो का करी, का मरवैया का? एका जान ला, अगर हमरे मेहरारू के देख लिए दोबारा ना, फिर जान लिए हम बहुत मारब। अरे तोहरे मेहरारू का उल्टा सीधा का कुछ कह दिन का? अपने पतोहे के जवन कहे के होई कहा, लेकिन हमरे मेहरारू के अरे पतोही हमार ऊ, तो वो ना हो तो पतोही नहीं। हाँ, तो पतोही है तो तू मतलब अपने पतोही के चाहे जवन करा, लेकिन हमरे मेहरारू को अगर देख दिए तो जान लिए हम गिराई के मारब। ये चारू ओर से रहन सुना, कहा तई कब्बे से आके उल्टा सीधा बोला था। हमहू का और उहू के। हमें लागत है दुनो चक्कर चल बाबू। एकर बाबू खुदे छिनरात हन, चक्कर चलत बाप पूत छिनरा। बतावा, ऐसे बेइज्जती के नहीं मानता, घर दुआरे में हल जात रहन बिना खोखे खकारे। यही आए न गाँव देश के पतोह के साथे छिनराई, हमारे साथे आए भात छोले तो जाके बताए न का। कहो, तोहार आदत खराब होइ गई बा। का बचवा, का होइ गया? तुमन जरूरी है तो कहीं आवे की? अरे तो आए खेत देखे बचवा, ऐसे बैठे रहे। तो खेत बाड़ी के पास। अब भाई को। अरे बचवा, जाए यार। अरे यार भाई, जाए यार। ए भाई, है ना, ये भैया यार। तू ना यार, बाप महतारी, यार। बाप अहन जाए, मारा जिन, छोड़ बचवा यार। तो का? बहुत परेशान कर दी ने। अरे जाए यार भाई, छोड़ दब रहा है, जब मार डउबे का। इनका सारा कुछ आदत ही खराब बा। का बचवा, बहुत बड़ी गलती कइ दीन का? चला जाए दे, छोड़ा। बड़का मेहरारू वाला होइ गया ना, बियाह शादी हमइन कइ दीन ना, हमका मारत है ना, एका जान लिए बहुत बुरा का होइ जाए। बेच के सारे कुल खाए लेब, तो कसे देब ना। अरे ये देवा, अरे ये मैया हो, बेटवा पैदा वा करे यही करम फोरे ही अपन। कनिया लागत टूट गई सरवा का। गजब पतोह अहिन मरवाई दिहिन। आई गेन बेटवा सारे नाई समझत हन। का बताई भाई। चलत ही घरे, आज ससुर के हम कुल बिहान जाए बैनामा कइ दिए दूसरे के। इनका सबके हम